चल, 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 भाग, चल, भाग। ए, दादा, ए, ए, पहले पैसा दे दे। अरे, केस पैसा? जो लिया। अरे, रुको, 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 रुको। अरे, पैसा, पैसा दे, अरे, पैसा दे, पैसा। का रे, अरे, बाप हो, देखो। अरे, हम तनख्वाह लेत हन। ठीक करेन। हे। पहले पैसा दे। रुक, रुक, रुक। अरे जी, निकल जा, रुक जा। ना, पहले अरे, पैसा। छोड़, बार, पैसा। अरे, छोड़, छोड़। पैसा। छोड़, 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 छोड़। अरे, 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 कहे रहे भाई, आए ना पेड़वा काटे क्या? आए ना अबे पेड़वा काटे, और एक झगड़ा के जमीन है। कहो, सुने हैं कि पेड़वा तू बेचत है? उ तो हम बेचिन दे है। केसे पूछ बेचा है? ए भाई, का करी, बोई जोती नहीं, हम इतना दिन से परती परी, हमके अपन बेच खमाइन बोई जोती। जब कहे रहा कि नेकपाल बलाई के बंटवारा हो जाए तब होए, का करे बेचत है? तो बलाए हो तो हम आपन अब बेच दे, अब एके काट लें तब हम आपन बोइब जोतब। बिने हमसे पूछे में बेचे हा, अब चाप तोहार करिहइयाँ उज्जर हो जाए। हम पियइबे? हाँ, ना का करबे? मार करम। और तो छोड़े है इतना? ओहर ना लेबे, हम यहाँ लेब, तोहर ओहर छोड़े है ने। अरे तुहिन और बोल ना। हम ना बोइब, हम एहर बोइब। अब हम बेच चुके हैं, हम एहरे बोइब। ना। तनी देखा तो रहा जा, अरिये बगलिए के कौनो ओरिये चाप। रुको। का भा हो? चापे चला जाते अगवा। का तो एक साइकिल हम और सब दबा देता ना। ई बतावा, हाँ। जब साइकिलिये देवाइ देब, हाँ। ना? हाँ। तो साइकिलिये पे जब बैठ लेबा, हैंडल पकड़ लेबा, हाँ। और कोई कौनो ओर साग धक चाप दे, ओका तू सब गोली दगबा के साइकिल के हैंडल सब पकड़बा, और तब लग तू सब साइकिल खड़ी करबा, तब तक चाप चला जाए हमें। तब का कहे के आई? पिछवा बैठे हम ना हम। पिछवा बैठे रहबा। तनख्वाह लेत है, एक तनख्वाह देत है, बढ़िया से हिफाजत करा। और देखत रहा यार, और खेतारी में के उपाय तो कौनो ओर ये पेल चला जाए तो भाई लखत रहा करा, चौकन्ना रहा जावा करा रखिए। बढ़िया से हिफाजत रहा, ताने रहा बंदूक का, हाँ, उसे ताने रहा जा। कहो प्रधान। का बा फिर? घनश्यामपुर में रुकवाया, लेकिन आधा आधा समोसा तुमने न खियाया है। अब आधा समोसा तुम्हें कमाई लाग बा? तब का? अरे तो राजू, देखा था, इस समय कौनो कमाई धमाई होत ना, पैसे कौड़ी कौनो ओर से आवत ना बाटे। कौनो पंचायतिये फंचायतिया ना आवत है, प्रधान चला पंचायत के दलाली सलाली कुछ मिल जात है, 2, 4, 5 हजार। लेहत रहता है दोनों तरफ से 10,000। कहाँ अबे लिहे रहे? अबे तो उन्हन पटरिया, तो उन्हन बिचवा में सुलह कई लिहे रहन। अच्छा। ई कितना बार देख जब के लाइन आओ, लगा। बहुत खास ध्यान जिन दा। चला ठीक है। से हिफाजत से रखा। ए, पिट, पिट लगा, टंगियन छेद दे, भाई का गोली निकल के। कैसे ताने रहा इसे ऊपर, हाँ, इसे ताने रहा करा। चारों ओर चौकोन्ना हो, देखत रहा कर। हाँ, वैसे लखे रहा। का बा फिर? एक काम करे, हमार सबके तनख्वाह और खर्चा खुराकी पहले यार देखा कितना कौन और संझक मुर्गा, दारू और व्यवस्था कर दे। मुर्गा और दारू लेत है। हमारा तनख्वाह बढ़ाई दे। यहाँ आवा। साला देख एकदम। तनख्वाह है बढ़ाउबे। मुर्गा हफ्ता में एक दिन तो खियाइत मुर्गा। हाँ। तब चाप के खाली पेटवे तोहरे से एक बा। हाँ, ई सब तो बात है। हिफाजत करे एक बार टाइट के रहा, ये जैसे जुलजुलात का हुआ, हाँ, उसे टाइट कर, ठंडी चापे का? वैसे एक लागत हमें हटावे पड़े। टाइट के रहा करा, मैं कौनो चाप के चला जाई हैं। चला, ठीक बा, चला। अब अबे अगले साल तोहार से के पेमेंट बढ़ाओ। हाँ? अबे हफ्ता में एक दिन मुर्गा मिले। अब तनख्वाह जवन मिले तो यही रहे, जब हमारा कतौ आमदनी बढ़ जाए, कमाई धमाई राजू बढ़ जाए, तो चापम चाप तोहार से पेमेंट बढ़ाई दे। महीने में तोहार से 50,000 कई देबे। जाना? ठीक बा। अरे आवत कौनो ओर से, अबे आवत ना बे कमाई, आवत कौनो ओर से नोट पानी। जवन कहा को कह ली है ना, 20 दाएं रोका जी न, समय ना आवे। ठीक बा। वहाँ मालकिनियो धक चापे लागे, लेट होए हमें तो। जाना? एहर घुमाइए। अच्छा, ए प्रधान, रुका, रुका, रुका। अब का होई है? सुरती दे, बनाई खा ली तब ले, तब चली। सुरती खा था, प्रधान के सामने सुरती खाबा? अरे, अम्मा लाग बाटे। अम्मा लाग बाटे। हाँ, गड़ियल घनश्यामपुर अबे खात गया, फिर तोरे से के आधी आधी समोसा खियाया था, वो का खियाया है? आधा समोसा तोहे कमाई ले आग बाटे। 2.5 रुपये के समोसा आधा मिले है। एक तो ससुर कवक पैसे कौड़ी ना कौनो ओर से आवत, तोहका से एक समोसा और अबे पान खियाए रहे ना घनश्यामपुर चुक गए तनी दूर में। सुरती कमर लग गई, सुरती न मिले। चला, कौनो ओर बोहनी बट्टा होते ना बे, कौनो पंचायते संचायते भी देना बोलावत बाटे, चली 10-20 हजार दलाली सलाली। मारते हम मरबे बड़वा। ओ हम, तो हम देखा हो, देखा इन्हन का चापा चापा फाने बाटेन हो। रुको, रुको, रुको। ए, हे, ए। हाँ, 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 जा, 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 का। अरे, हे, हे, रुक, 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 अरे। अरे, पहले सुनबा। अरे, सुन, रुक, रुक। अरे, पहले सुन, पहले तो सुनबे दुनू मिले। हाँ। के करा पेड़वा खातिर रे के? अब आए ना पेड़। अरे, दुखी लाल, सुखी लाल, तनी रुको, राजू चीन्हत हा हमके है। हम प्रधान है, प्रधान। प्रधान। नमस्ते। अरे, प्रधान चीन्हे से पहले चाप दी है। हमार बॉडीगार्ड है, कहाँ गएन हो? का वो मच्छर, मच्छर मारत हाथ गया दुनू जने, चापत है नहीं हमें। यहाँ आवा दुनू जने, यहाँ आवा। तुमका गाड़ी खाली खाबा और कहबा पेमेंट हमार 80,000 का ही दे। खड़ा हो। कहाँ का लंबुआ? अरे, ए रहे, रहे, रहे। उहीं खड़ा है, मच्छर मारत है। चाप दुनू मिले बहार। चलावे तबे आए बचाए, तू तो मारे कहन ना रहा। मतलब अब खाली तू सब हमार बॉडीगार्ड है, खाली तू सब गोली के हमरे ऊपर चापे तबे ओकर देखबा। और केहू हमें ही खड़ा हो पेल के मार डारे, वैसे मुको मुको तब ना आउबो बचावे दुनू जने। हाँ? अब खियाल, खियाल किहे रहा, ठीक बा, अगर केहू हमार कॉलर पकड़े, दग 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 चाप के पेटवा में हला देवा करा सैकड़न गोली। अब ध्यान बा? ठीक बा। अब दुनू जने खड़ा हो जा। वही खड़ा रहा, एहर देखा अगर कॉलर हाथ के लगावे तो आ जाए दुनू जने। ओकर कटाई का कोई लेबे? ए, अरे, ए, मरबे? सुखी लाल सुना, दुखी। का बतिये, अब केथा बिद्या तू सब चापी चापा फाने हम पेड़ बेच दे, कटावे ना देते हैं। ए जान प्रधान, बिना हमसे पूछे पेड़ कटाए हैं। और उनकर देखा उतना छोड़े है। हम कहते हैं, हम ना लेबे नहीं, हम ओहर छोड़े हैं, हम एहर लेत ना मानते हैं। तो जब झगड़ा दुनू भाई में चलत बा, तो का बेचे ले आगा पेड़वा? का करी हम बोई जोती ने? इनका बोई जोती में का? हाँ, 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 अरे रुको, ए, अरे, एक तो डेढ़ हाथे के बाटा, पोकोर पोकोर खूंचत बाटा, बा खुमुच देत है, गाड़िया फेंक देबा। बस शांत रहा। जब गाड़ी में ना जीव तेरा सिलेंडर रहा। एक काम करा, देखा, दुखी लाल और सुखी लाल, एका पेड़ जिन बेचा, और तोहरे पेड़ के व्यापारी के चक्कर में हमहे चपाई गए। का था, अब आए बेटा, तो लेखपाल बुला के एकर नपवाई दे। अरे, तो लेखपाल त अइहैं, तो जानता, खर्चा उर्चा लागे, तब तो लेखपाल चलो, अइहैं। जौन लागे हमसे दे देब, लेकिन नपवाई दे, जितनी बार अगर खर्चा उर्चा ले हो जा, तब्बे बोलवाई दे लेखपाल के। हाँ, हम लेहे है। हाँ, लेहे, हम आओ लेहे है। दोनों जने लेहे है, हाँ? हाँ। तो एक काम करा, आवा तू इहर रच के। देखा, अगर कुछ ज्यादा जमीन लेक होए। हाँ, लेक बा ज्यादा जमीन। ज्यादा लेबा? पेड़े कोरी? हाँ, हाँ, पेड़े कोरी ले। पेड़े कोरी अगर लेक होए, 10,000 रुपये दा जल्दी से। अब्बे? अब्बे 10,000 दा, आए लेखपाल गहरे तोहार फाट कह दे, इनका फाट एहरे जाटे। हला, देखा, पूरा बा 10 लाख। पूरा बा 10,000 ना? हाँ, हाँ, 10,000। अब जवन कही, उहे हाँ, हाँ किहे। चल, ठीक बा। लेखपाल के सामने कुछ बोला जिन। ठीक बा। पैसे कौड़ी के नाव जिन लिहे लेखपाल के सामने। चला, ठीक बा। ठीक बा? अब मार झगड़ा जिन करा। चला, ठीक बा। खुशी लाल, यहाँ आवा। देखा, अगर पेड़े कोरी लेक होए। हाँ, पेड़े कोर हम तो लेबे करब। देखा, कुछ खर्चा बर्चा देइ के परे। कितना देइ तो? 10,000 रुपये दे देबा। लेखपाल से कह देब कि इनका यही पेड़े क ओरी इनका बताए, जिनकर फाट ही ओरी ब्या। है ना? 10,000 रुपये दे, यही तोहका पेड़े क ओरी देवाई देबै। दुखी ललवा कह देबे हर। जाना? ठीक बा? हाँ, ठीक बा। बा पैसो 10,000? पैसो तो 9,000 बा। 9,000 राजू दाम था, अब एहर ओहर करे में बड़ा पैसा। पैसा लागे। लाई लिया। दा, जवन लिहे हो, अच्छा उहै दे। 9,000 बा। नौ, पूरे बा? ऐसन करा ना। आवा, पहले हर दोनों जने। बतावा। हम लेखपाल के लगे फोन करत है। आउ लेखपाल साहब से कौनो बहस जिन करत जाया। चला, ठीक। जितना लेखपाल कहा है, उतना ही मान लेत जाया। ठीक बा। ठीक बा? हम फोन लगावत है लेखपाल के लगे। चला, ठीक है। हेलो। हाँ साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और? ठीक बा साहब। बतावे, केथा बदे फोनवा करे हैं? अरे, हम प्रधान बोलत है अहियेपुर से। हाँ, हाँ, कौन कमवा है? अरे, हमरे यहाँ दुई जने हैं, आतिन तो यह नाप देते इन्हन खेतवा, आपन दुनू को आधा आधा कई देते साहब, ओकरे बाद इन्हन आपन बोतन जोतन, ना तो इन्हन दुनू मार के एकदम जान मारी, इस मारपीट फान है जान पर मार डरी हो, ओका, ओका। अरे तनी समय निकाल साहब, आप चला आउतिन तो ठीक रहा। अच्छा, मतलब ज्यादा दिक्कत बा? अरे, इन्हन जान लिहे कि आज अगर ना इन्हन के बच जाए, तो इन्हन रतिये के वहाँ घरा जाइए, तो हूँ जान लो कि एकदम मारपीट कत्ल कइ दे रही है इन्हन। मतलब मजे के बवाल बा। हाँ, हाँ साहब, आ जाए आप। देखत ही, अच्छा, तब टाइम निकालत ही, थोड़ा टाइम लागे, ठीक साहब, ठीक। ठीक साहब, ही, देखत ही। एक आध घंटा लागे। हाँ, एक आध घंटा तो लगबे करे। हाँ, तोका बस मैं कहे है, माने ना, हाँ, ए रुक, पहले सुन। अरे रुक, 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 रुक रे, दुखीलाल, सुखीलाल, अरे रुक। ई प्रधान देखा बे कहाँ है? ए, अरे, साहब आइ गए, लेखपाल साहब आइ गए, लेखपाल साहब आइ गए। शांत रहो। अरे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और साहब, सब ठीक ठाक बा? और साहब, आवे में कौनो दिक्कत त नाहीं भई? नाही, दिक्कत नाहीं भई, ये टाइम नाहीं रहा, लेकिन हम कहे जब इतना बवाल बाटे, टाइम निकाल के चली तब कैसे? तो दोनों आप पति हैं का? नाही। ये हमार मुंशी हैं। मुंशी जी, अरे मुंशी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते जी। हम लागत रहा वैसे हम कहे। नाही, नाही, ऐसन बात नाही बा। अब केहू रहा नाही, तबे नहीं रहन, हम कहे चला देखी, वहाँ बहुत बवाल बाटे है। साहेब, जाना मुंशी? हाँ। बात कैले मुंशी जी से? कैले बात, कैले। तब आपसे बतियात है, तब लग कहे, ए दुखीलाल, सुखीलाल, हाँ? कह रहे, आओ मुंशी जी से, आओ मुंशी जी, रख के आपसे बात कैले, रख के। मुंशी जी, हाँ। बतिये मार समझत है? समझत है। उन्हन दुनू भइयन के बनाए है बेवकूफ, लिहे है दलाली। अच्छा। तो इन्हन के इहे है। अच्छा, अच्छा। नाप के उन्हन से कहे बाटी ने कि ई दुनू पेड़वा तोहरी ओर कइ देब। अच्छा। एक्कई बतिये दुनू कहे बाटी। जब नाप होइ जाए, अच्छा। तो कह देइहैं आप, एक पेड़ दुखी लाल ले ले, एक पेड़ सुखी लाल ले ले। हाँ? और आपको मिल जाए खर्चा पानी। जैसे कहे प्रधान जी, वैसे हो जाए। हाँ, हाँ। आप कहा हो सब? समझ गया ना? हाँ, समझ गए। मैडम जी भी आटे ना, कुल हो जाए। तो उनका मैडम जी के अपने ढंग से तरह समझाए दे, हैं? ना तो वहाँ मैडम जी हर हर करे लगी। बस मैडम जी के समझाए, तब लग हम उन्हन देखत है। हाँ, बतावें। प्रधान जी से बातचीत भई बा, उन्हें समझाए बुझवाए हैं। हाँ। जैसे कहे वैसे रस करिहे, जाने कुछ हमहू सब मिल जाए खर्चा बर्चा। चले। ए, चला, नाप दे। चलाए। ले ले, पकड़ फीते दुनू बने, दुखीलाल, सुखीलाल। पकड़ लो। हमरे कहाँ गए हो बोडिया डे? ए! चला लगावा यार, कौनो बैग चाप दे यहाँ हमका ना। मारा वो गड़िए तो हो सक, धुआं फेंकबा जान ले जाए। कह रहे लगाए गद्दारी जिन किहे। पैसा रख के एहरे दे। हाँ। कुछ बोलत हो जरूर। ए, कुछ ना, कुछ ना बोलत बा। चला ले, पास है। मैडम जी, 50 फुट इनकर लिख ले। अरे, पहले वहाँ पकड़ता, ठीक से बोला जी। 50 फीट इनकर होइ गए। अरे, एकदम बढ़ाए छी आपकी, घबरा जी रखे। मैडम जी, ना 50 होइ गई बा। ई लंबाई तो होइगा, चौड़ाई थोड़ा देखा। चौड़ाई में जो ना, दुनू जने के पेड़ आई जाए। आप पूरा मथवा से मथवा ले। अब थोड़ा देख लेने, फिर विवाद न रह जाए। चौड़ाई 50 बा। आधा आधा होई दुनू जने के। चला ठीक बा, हमके एक पेड़ तू ले लिया, एक पेड़ उनका दे दिए छोटकऊ के। चलो ठीक बा। हाँ, गद्दारी जिन किए भाई, ठीक से जिन खाया। नीचे घबराया जिन, एक पेड़ तू ले लिए, एक इनका देवाई दी है। ठीक बा, झगड़ा झंझट जिन किहे यार। अरे प्रधान बाटन ने। अरे प्रधान का, वो जवन लेखपाल साहब बतावत है, उहे पक्का बाटे। अब विवाद दोबारा करबा, जाबा जेल दुनू जने, परती रह जाए ऐसी खेत। ये गिरा बा, 50 ये है। ठीक बा। एकरे हर तू ले ली, एकरे हरो, एक पेड़ तू ले ले, एक पेड़ो, दुनू जने खींचा बराबर होई गया। भाई खा खाए के राजा ना हो जाबा। ठीक बात है। मार पेट जिन करे। चले मैडम जी, अब गाड़ी चलाई। अरे प्रधान जी, यहाँ आया, अच्छे सुनो। बताओ मुंशी जी। अरे कुछ खर्चा बर्चा देबा? अरे तेले पानी खर्चा बर्चा आओ बदला पुन्ना वही मिले दे दिए भाई। तो गजब चूतिए बनन प्रधान हो यह गाँव के। अरे बुलाए के। आओ वही बदला पुन दे दिए जानत है। अरे कुछ देबा, तेल ना गाड़ी में। अरे कैसे वो एडजस्ट कैले आओ देब हो। चला ठीक बा, गाँव के प्रधान हाथ देखत तो अरे ना देखा, ने। जनता है हमरे गाँव के, आप सबको बुला के नपवाए दे है, उन्हन दोनों भाई संतुष्ट होई गए। हम केहू से पैसे कौड़ी ना ले। अरे कुछ खर्चा बर्चा देबा, तेल पानी कहाँ से आए? अपने लगे से दे के होए तो आइब, हम बदला पुन दे देब ना। चला ठीक बा। जाना, चला, चला, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहब नमस्ते। जा। आए हैं खर्चा बर्चा लेके, हर ससुर अटता ही नहीं आवे, एक पैसे तो यहाँ से खर्चा इनका दे दिया। सुखीलाल भैया, सुखीलाल। बोला। चलत बाटी हम। चला तब, जा तब। अब देखा, जैसे साहेब कहे गए न कि अपन पेड़ लेकर खले ले जाया, आधा तू बोवा जोता, आधा ये बोवा जोता। चला ठीक बा। मार झगड़ा विवाद जिन करत जाया, जाना? ठीक बा। हाँ, हमहू अब चली, दो ठा देखा चिलांटू हन उन्हन। अरे नासा जिन गोलिये दगाए जी तोन्हन। सहूर से खड़ा रह रह के छुछमाछर भा है एकदम। कतौ बॉडीगार्ड ना मिलत है, ना तेन्हन हटाई देत रहा, दुनू छुछमाछर ही हैं। उ बताइए चला है नहीं। गाड़िए ले तो दुनू मिले खात हैं, देखत है छुछमाछर भा हैं एकदम। जा तब। अच्छा, चल थाई। हाँ, नमस्ते ना। अच्छा, कहे बताओ भाई के रे? हाँ। प्रधान तुमसे का कहे रहन? हमसे तो कहे ना, 9000, 10,000 रुपये दे दिया। तोहरे हम ज्यादा बढ़वाए दिए, तब हम 10,000 ना रहे, 9000 देहे। तो हाँ, 10,000 रुपये दे दिया। तो पूरा दे रहा 10,000? हाँ, 10,000 दे, पेड़वा तोहरे ओर करा दे, हम कहे चला ठीक, तब देहे रहे। कहा दोनों करा दे, लेकिन एक पेड़ हम ले, एक पेड़ तू और आधा आधा जमीन कौन फायदा हो हमें से के 10,000 देहे? उहे तो यार। 1000 ले लेन मिला के दुनू जने। उहे तो, आधा हम पाए, आधा तू, और एक पेड़ हम लेब, एक पेड़ तू, कौन फायदा बा ओमा? अब प्रधान रुको, बुलाई के अभी पहले। पहले प्रधान ए, बुलाई। प्रधान, ए। ए, ए, प्रधान, सुनो जा। सुनो, सुनो, सुनो। ए, सुनो ना, एक बात बा। का भा? पहले रुपये ले रहा। कैसे? ये एनसी। अरे त राजू लिहे रहे जवान। हाँ। अब बुलाए रहे साहेब के। साहेब आए, नापेन गएन, अब जाब उनसे साहेब से मिलेब जुलब ना बदलापुर में। 19,000 कुल ले हा मिला के। हाँ, तो 19,000 लिहे है त राजू, अब इमरजेंसी में लेखपाल बुलवाए। और ये पहले, और तू तो कह रहा दोनों पेड़ हमरे ओर करा दे। और हमारा उहे कह रहा, दुनू पेड़ तोहरे ओर करा दे। अरे तो राजू, एक एक पेड़ दुनू जने ले ली है तो कौन ओमे बा? हम दुनू खातिर पैसे दे है ना। हम और दुनू खातिर दे है। तो पैसे दिए है तब का करबा, तो उन्हों खिसवा ले लेबा। तू ये गाँव प्रधान आ? बा? अरे तो, अरे, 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 रुक, रुक, अरे, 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 भाई, अरे, भाई। अरे यार, कहाँ गए रे? अरे, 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 बता दे। चार दिन तक। रुक जा, रुक जा, रुक जा। टीबी धइले, अरे बड़े राम। टीबी धरे। अरे बाप रे बाप। दलाली के पैसे खाबा, टीबी धइके मर गया। अरे राम। पैसे दे, ए भैया। पहले पैसे दे मामा के। पहले पैसे दे। रुको, रुको। रुको, सुखी लाल, दुखी लाल, रुको रहा। तनी देखिए हमार कहाँ गएन बॉडीगार्ड है। ए, यहाँ, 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 पैसा ले, पैसा, पैसा। वाह, यहाँ, वाह। ए, ई बतावा, चाप दिहे कोखवा सोखवा में, कैसे हम रहब यार, जे ठंडी में तो चाप दिए, ठंडी। 9-9, 10-10 हजार रुपये लिया, हमसे इतना मेहनत कमाई थे। रुको रहा, रुको रहा। यहाँ आवा दोनों जने। हाँ, बोला। अरे, हाँ? जब, अरे, ए डंगरा, क्या भाई? अरे, यार, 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 गाड़िया छोड़ो। अरे, एन्हा दुनू मिले, भाई, चापा शुरू किहेन हमार, तो तोन्हन के छोड़ावे के चाहे, तोन्हन दुनू भाग लिहे। हाँ? मार, मार करिए, ये तोड़ डाला प्रधान जी। अरे, प्रधान के खुदे चाप दिहन कोखवा सोखवा, हरदी माठा पिए के पड़े। दलाली बड़ी महंग पड़ गई। चल, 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 भाग, चल, भाग। ए, पहले पैसा दे दे। अरे, तेरे केस पैसा? जो लिया। अरे, रुको, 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 रुको। पैसे, पैसे दे, अरे, पैसे दे। पैसे। अरे, अरे, बप्पा हो, देखो। अरे, हम तनख्वाह अरे, लेते हैं। ठीक करेन। हे। पहले पैसे दे। रुक, रुक, रुक। अरे जी, निकल जा, रुक जा। ना, पहले अरे, पैसे। छोड़ मार, पैसे। अरे, छोड़ा, छोड़ा। पैसे। छोड़ा, छोड़ा, छोड़ा। अरे,